ये का भागे, 50-50 कुंटल के तो ओवरलोड भई बा गड़िए, तो का भागे? इतना फल फूल खरीदे कौन जरूरत रही रे मटकी, झोली भर भर खरीद लिहू। कहा था ये ज्यादा हिसाब किताब लगाया ना, चला है हिसाब किताब बतावे। दीदी लावा लावा मिठाई जल्दी खवावा। या देखा देखा सारे का किस ताकत बा सार, जैसे सार जिंदगी में कभो मिठाई ना देखे बा। तोरी रहा हा के सारे, ई तो ट्रेलर रहा भैया, पूरा मजा तो आगवा बा। लेकिन वैसे पहले भैया जे चैनल पर नवा हुआ तो पहले चैनल का सब्सक्राइब कर लिया जा। हाँ भैया, वीडियो नीचे देख लिया, ऐसे लाल लाल बटन होए, सब्सक्राइब लिखा होए, ओका ऐसे दबाए के करिया कर दे जाए, और ओकरी बाद में ऐसे ऊपर वाली घंटी दबा दे जाए भैया। घंटिया जरूर दबाया भैया। तो यही लागे भैया वीडियो को लाइक कर दे जाए, जरा शेयर कर दे जाए। दीदी हो, ए दीदी। का बहिनी हो, बताओ, काहे गोहरावत है? अरे दीदी, देखत यहाँ कितना लेट हो जात बा। अबहीं तो जीजा कउनो पता ही नहीं ना, कब चली आए अपने सबका छोड़े। अबहीं तक तो जीजा सोए के ना उठे का बहिनी? पता नहीं भैया सोत है कि मर गई। का बताई, इनके ऊपर हमारी जैसे लागत है, इतनी लेट हो गई, काली नहीं लिए बताए दे रहे कि समकेरे हमरे सबका ले जाए पहुंचाई दिया। आज भैया तो जिया, हमारे भैया भैया हुआ हमारे नैहर में गौरत है। अबहीं तक इनकी नींदे ना पूरी है। रही जा बहिनी जाए देखी तो कितना सोत है। अब हमारे गुस्सा लागे तो वहीं लाठी लाठी इनका गांजब। जा दीदी जल्दी से गावा जीजा का पहुंचाओ ना तो मैं लागत बा अपने सबके भैया दूज भैया दूज हो जाए। अरे रुक बहिनी रुक तो हम जात ही देखी तो। छमक छम छमके अंगूरी बदन, छमक छम छमके अंगूरी बदन। अरे मोरी माई हो, ए कवन आ रे कनवा फाट रहीस? उठा था सीधे साधे कि नहीं तुम? अरे चुलबुला माई ते हो। अब्बा हम नीक के तुम्हें अंगूरी महुआ वाली पियाओ। कहा था सीधे साधे तो उठा था कि नहीं? अरे चुलबुला का माई, का उठी रे, थोड़ी कहो सोए दे एक नींद अब्बे, उठ जात है एक घंटा बाद। अब्बा हम तो हमेशा के लिए सोआ दियो। काल रात में हम का कहे रहे तुमसे? राती में काव कहे रहे? हमसे काव कहे रहे चुलबुला का माई ते? फिर से तोहार याददाश्त गायब होई गई। लाई झड़िया, लाई बेलनवा, तो पप्पे तोहार याददाश्त होई। अरे चुलबुला माई, झाड़ू बेलना का होए रे? अरे कुछ बताओ तो हम जानी। अरे महाराज, आज भैया दूज है, भैया दूज। हमें अपने नैहरे जाए के बा। अरे हाँ रे, कल यहाँ संझाव तो कहत रहे तै, हम तो भुलाइन गए ना। हाँ, उठा फट से, चल हमरे सबका नैहरे पहुँचा का। अरे चुलबुला माई, हमार तबीयत खराब बा रे। अरे चली जाना सढ़वाइन के लइए तही ने, आ सवारी तो मिलिन जाए। हाँ भैया, अब हमार मूड खराब किया ना, नहीं तो तबीयत पानी सही कर दियो। अम्मा जब बेलना झाड़ू पड़े लागे ना गाड़ी पे, तब पे उठ के जाबा दौड़ के तू। अरे चुलबुला माई, झाड़ू बेलन रहे दे रे। चल थई रे, चल, अच्छा, हम ही चल थई, पहुँचाई दे तोरे सबका। हाँ, उठा फट से जा, पहले गाड़ी वाड़ी पहुँचा। अरे कौन गाड़ी रे? अरे चार चक्का स्कॉर्पियो, अपन वाली जौन बिया, और कौन गाड़ी? अरे चुलबुला माई, चार चक्का से का चलबी? अरे अबहीं उ गड़िया सर्विसिंग मांगत बिया, बहुत तेल खात बिया रे, ओसे चलबी बहुत नुकसान होइ जाए, बहुत हजारों रुपए के तेल ले लाग जाए। गड़िया ना ले जाबा तो का मुड़ा बैठा के लेके चलबा हमरे सबका? अरे चुलबुला माई, मोड़े बनाए रे, साइकिलिया तो हइये बा अपन। चल वही साइकिलिया तइका पहुँचाए फट से। साइकिल से हम ना जाना अपने नैहरे जाने के लिए। तब का मटका एरोप्लेन मंगाई तो हई था। एरोप्लेन बुक करा चाहे ट्रेन बुक करा, आज हमें अपने नैहरे जाए बा तो जाए बा, चाहे जैसे, और टाइम से पहले जो ना पहुँचे तो जान लिया तार भतरे बा। या तो चुलबुला माई, कहाँ से हम बुक करी ट्रेन बस? अच्छा जाओ नहीं, उनके परमेश्वर दीन के अपाची निकलवाए हैं, जाओ वहाँ मंगला हो तो। तो का हम तो गाड़ी वाड़ी मंगनी मांगे ना जाब, जानी कि नहीं? का कहा तू? ना जाबा? हाँ, ना जाब हम। टका हमरे लगे रुपया फालतू बा, चली रुपया फूकी तेल में, इतना महंगा तेल बा, चली दूसरे गाड़ी मंगनी लाई के इनका चली नैहरे पहुँचाई। भैया दूज बहिनी दूज मनावे जाती है मटको, अपन पैसा ना लगाई है, हमरे रुपया फूकी है। आ मटको जैसे जाए खोए जा, हम ना जाब केहू गाड़ी फाड़ी मंगनी मांगे। कहा था तू उठा था सीधे साधे कि नहीं? कि लाई लाठी वाठी अब तो तोहरा आता बड़े टूट रही है। ए बहिनी, बहिनी हो, लठिया ले आ तो बहिनी। आ तो लठिया ये लाते के बैठ में बात सुना बनी है। अरे, अरे, चुलबुला माई, हे, लाठी वाठी रहा दे रे। अरे, हम तो मजाक करत रहे रे, मजाक करत रहे, रहा दे लाठी वाठी। चल थई, चल थई रे, चल थई, तहीं का छोड़ के आउब। जा थई मांग लाओ परमेश्वर दीन के अपाची, अपाची से चल तहीं का छोड़ आई। मजाक, मजाक हमसे करे ना जल्दी से, नहीं तो हम मजाक, मजाक में हो दिए तुम्हें। अरे चुलबुला माई गुस्सा ना रे, चल थई रे, वो तो होइगा मजाक, चल थई, चल थई, चल तैयार हो, चल निकल। अरे मटकी, इतना सामान खरीदे के कवन जरूरत रही रे? ज्यादा रोवा गावा ना जाना कि नहीं? अरे भैया दूज आ, हम अपने भैया के पूजा उजा करब, और ये कहा तो खर्चा होई का, इनका पैसा पड़ी बा। अरे उ सार भाई ना या सार, हाँ हाँ, अब्बे जैसे मिठाइया उठाइया देखे सार टूट पड़े, सार दे ना अक्को रुपया तहीं का। इतना खर्चा कई दिहिस ई मोटकी। अरे भाई, 20,000 रुपया लइके निकरा रहन, आ ससुरी हमार 5,000 के पेट्रोल होइगा। और ई देखत हा, अकिया के झौली फल खरीद लेहे बा, मिठाई खरीद लिहिस, और तोन तोन पता नहीं का का। अरे भैया, कुल रुपया खर्चा होइगा, एक्को चवन्नी बचा नहीं। अरे जीजा, यार तेल भगावा का, इतना धीमे धीमे चलत हा? अरे का बताई, हमार हालत वैसे डाउन होइ गए बा। अरे भगाए रहा, भगाए रहा, जल्दी से ना पहुंचा हमरे नहीं, अरे। ये का भागे, 50-50 कुंटल के तो ओवरलोड भई बा गड़िए, तो का भागे? इतना फल फूल खरीदे कौन जरूरत रही रे मटकी, झौली भर भर खरीद लिहू। कहा था ये ज्यादा हिसाब किताब लगाया ना, चला है हिसाब किताब बतावे, कितना खरीद लेहन। एक झौली फल का खरीद लिहे, इनके आँख फूटे लाई, इनका ज्यादा दिखात बा। अरे मटका, इतना फल कई खाए रे, सब बर्बाद हुए। अरे जीजा, तू खाए टेंशन ना लिहा, हमार अम्मा आधा अम्मा कैसे खाए ली है। अरे वनहु एक ठी हाथी नहीं है, हमार ससुइयो हाथी बा, वैसे यह हाथी पैदा कइ दिहे बा। वो कहता कुछ बड़बड़ाता है का? अरे महारानी, हम का कहब, हमरे कौन हिम्मत बा तुमका कुछ कहे का? हाँ, तो रडार ध्यान दिया, हियारिया ना ताका टुकुर टुकुर। उतनी स्पीड से चलावा गड़िया, चला जल्दी पहुंचावा हमरे सबका। 12 बजे सो के उठे, चला तो है अब चौबना बाजे। अरे आज जिंदगी रियागा होई गए राम, जिंदगी रियागा होई गए राम। दीदी, हम तो कहत रहे कि मिठाइया और खरीद लिए रह जानू, ई 1 किलो मिठाई में का हुए? अरे बहिनी, हम और सोचे रहे कि 5-6 किलो मिठाई कम से कम ले लिया जाए, लेकिन इनके लगे 1 रुपया ना बचा, का करी? अरे मटको, 5-6 किलो का पूरी दुकानिया खरीद लिए रहा, हम और बेच देती मटको। फिर तो यहरी ताके टुकुर टुकुर, पूरा हो गया फुसुर फुसुर। अरे महाराज, अगवा देखा, अगवा, रोडवा पे, नहीं तो खूब ठाक दिया। ए, भले ठोक उठाए मरी जाई, तुहू जा मोटका, हमहू चलब। ससुर मुक्ति मिल जाए। अरे जीजा भाई, हमार बियाह नहीं बाबा, काहे तो एक्सीडेंट फैक्सीडेंट करे सोचत हो? सड़वाइन, तू तो और पुलुर पुलुर करे लागा थी। कहा था अगर हमें जो अक्को खरोच आएगी, तो तुहार हम औचित बिगाड़ दिए। कहा था ध्यान से चलाओ गाड़ी, नहीं तो यही हमारा दिमाग खराब है, यही रोड तुम्हें ऊपर उतार के यही मारब जूता जूता। रे मटका, चलावत तो है, चलावत तो है। दीदी, लावा, लावा, मिठाई जल्दी खवावा। या देखा, देखा सारे का, किस ताकत बा सार, जैसे सार जिंदगी में कभो मिठाई ना देखे बा। तू अरे हा हा के सारे, हमार रुपया के सारे इतना महंगी मिठाई लाए है सारे। अरे भाई, खवा सारे मिठाइया का, ललचात है सु। आ दीदी, अब ज्यादा देर ना करा, लावा, लावा, हमरे मुंह में पानी आवत बा। अरे सारे, पहले कुछ नेक से देबा सारे रुपया पैसा कि सारे वैसे खा लेबा मिठाई? अरे जीजा, हम कहाँ से रुपया पैसा दियब हो? हम कहाँ कमाई थोड़ो हम। अरे सारे भैया, दू जा कम से कम कुछ नेग ओग देबी अपने बहिनिया का। अरे 5,000 के सारे पेट्रोल हम खर्चा करके चलाए हैं सारे, कम से कम 5,000 दे दे, पेट्रोल का पैसा निकल जाए हमार। अरे जीजा, हम कहाँ से पैसा दी? हम गरीब हई बहुत। कुतवरी गरीब आदमी, सारे गरीब है सारे, इतना बड़ा घर बनाए हैं सारे, रुपया सारे फूंका थे, ले जाए सारे, और कहा था कि गरीब है। दीदी देखत यहाँ, जीजा का कहता है, कहाँ से दी पैसा, हमरे लगे ना है ना पैसा। अरे भैया, राय देते, राय दे, पैसा नहीं ना, राय दे, हम पैसा नहीं मांगत है, बस खुश रहो, बस यहाँ मांगत है भगवान से। ए ले मिठाई खा ले। हमार दीदी कितना नीक है। भैया खा ले, खा ले मिठाई, खा ले भैया, बहुत मस्त मिठाई तो इधर खरीद के लाए है। हाँ, खवावा मिठाई, खवावा अपने भैया का मिठाई, रुपया तो हमार लाग बा। ले भैया, ले ले, खा, खा। आ, लावा दीदी, लावा, लावा मिठाइया। अपने बहन के प्यार को भैया ना भूलाना, भैया ना भूलाना। अपनी बहन के प्यार को भैया ना भूलाना, भैया ना भूलाना। अरे का भुलाए, इतना महंगी महंगी मिठाई, कुल हमरे रुपया फूंक के खवावत है, का भुलाए सार? अरे तू चुप रहा। अपनी बहन के प्यार को भैया ना भूलाना, भैया ना भूलाना। अपना पूरा बचपन साथ साथ है बीता, अपना पूरा बचपन साथ साथ है बीता, ना कोई भी हारा और ना कोई जीता। अभी दूर हो भैया माथे तिलक सजाना, अपनी बहन के प्यार को भैया ना भूलाना, भैया ना भूलाना। भाई बहन के प्यार को भैया ना भूलाना। अरे दीदी, अब ज्यादा लेट ना करा, लावा मिठाइया खवावा जल्दी। अरे भैया, खवावत है। अरे लावा, लावा, जल्दी, जल्दी से मिठाई खवावा दीदी। दे सारे का, दे, हवा का सारे का, दे, मुँह में ठोल दे सारे का।